क्या? लहसुन अबे खोदा ना है ना, सारे इनका कहेन लहसुन खोदे, सारे सुनते ना, घर में सारे अंडा सेवत हैं, अबे घुसन होइहैं, अबे इनका सारे बता। बदला, बदला रे। कौन है दुआर पर चिल्लात है? कौन है रे? अरे हम ही नहीं। बाबू, माफ कर दे, माफ कर दे बाबू, गलती हो गया बाबू। अरे ठीक है, थोड़ा होश में बोला कर, स्कूल का है ना? छुट्टी है यार। कौन चीज का छुट्टी है भैया? आज आटे जयंती। जयंती आज? हाँ। ठीक है, तोहार जयंती क्यों हो? हाँ, हमारे नहीं। स्कूल जा करा भैया, जानता बिना पढ़े लिखे कुछ होए ना, ठीक है ना? का हुआ, इतना बड़ा घर है, ये सब हमारे तो आए। और तोहरे आए, ओका जानते कब ले रहबा है? कबो टूटे बिगड़े तो एका के बनवाए, पैसा कौड़ी न रहे। हम मर जाब तब तक, तुम मर जाबे। मर जाबे, हाँ, ये सोचे रहा कि मर जाबे। और पढ़े लिखे ना, ये चार लौंडा के साथे घूमे बस। जा पानी लाओ। मलकिन का करती है, ता मम्मी का करती है? खाना बनाती हैं। खाना बनाती हैं? जा, और लहसुनवा का ना खोदे तू? लहसुनवा अब खोद लेते, का चिल्लात है अपना? कब है, कहाँ है? पता ना। 3:30 बजे था। 3:30? हाँ, अब तू घर में का करते रहे? मोबाइल वोबाइल चलात रहेगा? हाँ। पढ़े लिखे तो आ नहीं। हम दे रहा, चला, बोला ना, जाके पानी लावे। अरे, आजकल के ग्राहक सब बेकार होला है। उनके सारे के आजकल के ग्राहक सारे सब बेकार हो गया, का बताएं इनका हम। या डकोल ले, हमरा ना। का? कुछ ना, पी ले पानी। अब खुरपुआ कहाँ रखी है? डाल खोद दी। वो खुरपुआ हम यार अपने चड्डियों रखे। तो निकाला थी ना। अब्बा सारे मारा गोड़ टूट गया, घर में होए खुरपुआ हम लेके टहरत हैं। हम तो सोचते हैं स्कूल जा, जा, जा कहीं। हाँ, जा। पानी तो मैं कोने कोने धर दे, यहाँ हम बच गई। भुनभुना ना, आराम से जा खोद ला। अरे पकौड़ी भैया, ए पकौड़ी भैया, पकौड़ी भैया। के आए गोबरावत? पकौड़ी भैया। आज का, पकौड़ी का भैया। निवरन भैया, कहाँ रहे? अरे, अरे, आराम से, आराम से। कहाँ रहे भैया? आओ बैठा, आओ। अरे भैया, आ जा, बैठा। अरे बैठा, बैठा। कहाँ रहे आप तू? यहीं रहे ने, हम कहीं जाए खेतवा ओतवा देख आई। हाँ, ला पानी पिया, ला पानी। गेहूं, अरे पिया, पिया। हम तो पिए, तू पिया। और का हाल चाल है? और का हाल चाल है? ठीक है भैया, वो गेहुआ काटत रहन, गए देखा है। अच्छा, आज गेहूं गाँव जाता है कि गेहूं खेते होते में काटत है? खेते में काटत बा भाई। खेते में काटत है? हाँ। अच्छा। हम कहीं जाए ऐसे। और भैया, तहार मालकिन कहाँ बाटी? सोचे ना आए तो मिले नहीं। अच्छा, तू हमरे मालकिन से मिले आया भैया, हमसे मिले आया? अरे, ये बात नहीं ना भैया, हम कहीं ना आए ही तो देख लिया। अरे, कितना बड़ा हुआ है, हम जानी तो भैया तुम्हें। और का हाल चाल यार? ठीक है, गेहूं कटत है। अच्छा, गेहूं कटत है। और गोरू ओरू खुले लागे कि अबहीं ना खुलते? खुले लागे, लेकिन सब चराए लेता है गेहूं। हमहू एक दिन खोले रहन, सरवा हमें तुम्हारा बछौना मारी जोर ला, अरे भाई। टमाटरवा आ गया भैया। हालत बिगड़ गया, तब से भाई हम बैठा ही। हाँ, पड़ौना तोड़ा गया रहन। पड़ौना तोड़ा गया रहन? हाँ, जा रहा था, सिंगिया टूट गया, फंस गया भैंसिया सिंगिया में। अच्छा, तुम गोरू ओरू खोले लाग गया? हाँ, खोले लागे। का करी, सब खोलत, तो हम कहला खोल दी। हाँ यार, जिंदगी बेकार यार, जब जवान रहा कर तब दूसर बात रही, अब दूसर बात है कि अब का बताई यार, हाल चाल अब सही नहीं रहा, तब तबियत तो का करा जाए भैया? हाँ, का बताई यार। और का कहते लड़कवे कहेन लहसुन खोदे खाए, अच्छा लहसुन आ, सारे सुनते ना। अरे सुनते ना, सारे बच गया। हाँ। कहेन जा पानी लाओ, पानी दे के सरऊ पेन, ओकरे बाद कहेन जा खोदा, सारे निकल गया वहीं। हाँ, पता ना कहाँ के देखा ना, मना का कहिला मार दी सारे के गोड़ ओड़ टूट गया। अरे महाराज जी, भैया समझाए द्या। अरे कितना समझाई सारे, आग मूता था। पानी मूते तो आग। अच्छा, पानी मूता है। का बताई, अब बिना मारे गोड़ हाथ तोड़ के टांग दे तबे सही रह जाने। चला ठीक है भैया, चलता ही। हाँ, चला ठीक है, फिर आज संझा हमहू गाँव खोला, फिर भेंट। हाँ, वहीं मिला। ए निवरन भैया, ए। अरे हाँ भैया, ये तो हमारे साथ ही है भैया। और ए मलकिन भले है ना तो, हाँ? सब टकाटक है। ठीक है, ठीक है, हो जाता। बदलवा। हाँ। अबे तू घर में मेरे सारे? अच्छा ना, ढेर जाती खुद है। तू घर में का करता? अंडा सेवा का करता रे? केहू राम से काका बतला का करी, इनका सारे बोले की इज्जत ना है, पढ़ा था ये सारे। केहू आईटीआई पास कर चुके हैं। देखा नहीं, आईटीआई पास कर गया, जाके लहसुनवा खोद ला, ना मार देब सारे, गोड़ ओड़ टूट गए। रहा तो बाबा, जल्दी खोदत ही। हाँ, जा खोदा। हाँ, जा। अरे, बर्बाद हो गया सब लोग। बर्बाद तो है ही। भाई, अकच्छ कइ देहे हैं, हमारे चोट क्रिकेट विकेट खेला जाए ना देते हैं। कहानी काम लहसुन है, खोदवा धर दे हैं, कहता है, करवा देते हैं सबसे, कहिहैं खोद ले जाओ, कहिहैं जा खोदा था रे, कहिहैं बदलाव जा खोदा, यहाँ का वहा ही, का वहा ही, खाली पेड़ बटोरी इनका दे देते ही बटोर के। ये हमें पेड़ में ये यहाँ बटोरवा बस। आजकल के गिरहरा सारे बर्बाद है यहाँ। अब गा है, देखा कै साल बाद लौटा थे सरऊ खोद के। चलिए, अबे संझा गोरू खोले का, अरे माई हो करिए नहीं हो। हाय दोस्तों, आप सबको वीडियो कैसे लगी? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें और शेयर करें। जो भाई लोग हमारे चैनल पे नए हों और चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को दबा दें। मिलते हैं आप सबको नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद भाई लोग।